अब्बे ऐसे देब ना तो बैठ जा कानून ना। अब काऊ खाना ना बनाबे, उहे पतील के छेड़ी मुते दाल बनाए, उहे हम खाई, दिन भर काम करत हई तो। उहे तो सब खाए से। उहे सब खाए से। सब थोड़ी न जगह काम करे खेते में। जब साग सब्जी ना बाटे तो काऊ बनवाई? काहे ना मंगाऊ? का का तू जो न पिल्ला काट के बनवाई जाई? पिल्ला काट के बनाई, गइया काट के बनाई, कहीं चापा। चापा। कैसन? भला बतावा ला, खाए, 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 लड़किया, छेहर, लेहड़िया, डोरिया कुल एकदम मार फेंके हैं, बतावा ला। अब हम गए है के, का बोल जात है के, घरे में के काम केतना करी, गोरू, चौआ, भैंस, गोरू, जेतना बा कुल हमरा ही जिम्मे। एक ठे आइन, का बोलते हैं, का बताई, हमार बुढ़िए वैसे बाटे। हमार बुढ़िए दुई आँख के करत है, हम्मे बतावा, हमार आदमी अगर कमाते त हमरो गिनता रहत, त कमात हइये न बाटन, काऊ गिनता रही। आ उहे छोटका कमात, बतावा, ओन छोट होई के गइन जरई लगावे, बिहान से हमहू जाब जरई लगावे ही। का बोलते, चूल्हा चौका में पानी पड़े चाहे पाथर। हाँ, काऊ बताई, ये चूल्ह बाटे, इहे मना कहा त पटक दई, फूट जाए चूल्हिए। हाँ, बतावा ला, खाली अपने बूढ़ा से परेशान है। अब बतावा, ई ना कहत है, घात के दिन आई के बाटे, त का बोल जात है के गैस भराई देई। गैस के चूल्हा अलग करे हैं, बाटला अलग कई के धरे हैं। आ उनके का, न उनके चूल्ही के लगे मूड़ा डाले के होए, न देवराने के, उन्हन लोग के खाली बना बना चला जात बा आगे। एक एक थरिया खाई के टंगरा फैलाए के सुतत हईन। अब फिर ननद बाटिन छिनरा, ओनहु ना सुनतीन कुछ करे के, खाली बस इनके यह बिटिनी के साथे, वह बिटिनी के साथे, कहीं गबिरंत, कहीं मलनी, खाली लकलकवा नदी है बस। बाप रे बाप, का बताई, एक तो इतना गर्मी लाओ, दूसरे ऊपर से घाम। कहो भगवान, इतना तोरे मया दया ना ला, तनी कम से कम अब बदरी कई देवा करा। तहार मेहरारू नीचवा रही हो, तैसे तू तकता जैसे ताकत है। बाप रे बाप, हमार बुढ़िया अब तो कई देबा, खेते में एकदम रेल के काम करावत बा, और कौनो पतोहे के ना भेज सकतीन, बस खाली हमही बतावल है, हमही का अंगहू काढ़ी है। बाप रे बाप, चली हाथ मुँह धोइली, खाना खाई, पहले पेटे में चूहा कूदत बाटे। ना, एक तो गाढ़ नलका चलत हौ, कहे का गई थे मिस्त्री बोलाई देखाई दो, तनी नॉर्मल चले लागी, लेकिन ना, कुछ ना, अपने सबके तो करे ही ना हो, दूसरे की तो करे थे, ना, जब अपने सबके करे थे तब समझ में आवत। बाप रे बाप, बाप रे बाप, का बताई, हमार बुढ़िया इतना बतावा लालची बा, इतना मिर्चुक बा, ई ना कहत हई चट्टे मनई कइले ना, कौनो मतलब ना बा। हम त हइये हई खटा बिना ना घरे से बाहरे तक ले। एक जने हईन, बड़ी बड़कवा हईन, लेकिन उनके त घर ही में फुर्सत ना मिले, त उन करिहें का, बाहरे का करिहें? बाप रे बाप, वो घरे में करे बिना का दादा रेसी करिहें। जाए दुइ चार दिन खटे खेतवा में ना, तब पता लागे, लेकिन का करबू, जाबे न करी। हमार बुढ़िए कंटाइन बने, ई ना कहा हम छोट हई, त हमें घरे में रहे दे के चाही, त हमें ही निकार दे हईन बाहरे। उन्हें घरे में वासे हईन, उन घरे में करे, हम बाहरे लकलकाई। बाप रे बाप, बतावा, आजकल के जमाना सही ना बाटे। कहे हो चट्ठे मनई लगाई ले, लेकिन पैसा देवे के परी ने, टेट से पैसा लाई। अरे उन्हें देवे के बा, हमने के भतार कमात हन, देश परदेश हन, तो उन्हें लोगन देतेन, और दे देतीन, चट्ठे मनई लगाई लेतीन, फर्दे होई जात काम। लेकिन ना, ई कुल ना, बचा रही ते काम ही देई, धरे रहे ताए ताए। अरे उहे ना कहबा, सज सज धन धरे गोपालक माई, आखिर उठाए के बाद में दूसरे के ले जाए। अगर रही तो बिटिया के उठाई उठाई देंगे, पतोहन खटावे, बिटियन के उठाई उठाई दे। चली का बनाए हैं माई, पता न बनाए हैं, कुहो चली बनाए खाई। चली हट, का बताई, इतना भिंडी में घास होई के बाटे। एक हमार भौजाई बाटे, उहे चूल्हा पे दुइ ठो रोटी बनाए ले, बाहरे ना कहत कि लावा निकर के कम दुआरे मुहारे के सब्जी अब्जी निराई देई। हमने खेते में इतना काम कई के आवत है, अब चली ही खेते में के सब्जी निकाली, घास निकारी, त का बताई, त दिमाग खराब होई जात बाटे। बन्नई घास होई गे बाटे। भैया कह रहे दवाई छिड़क दा, कुल जरी जाए, हाँ, नाहीं त एक्को भिंडी होई ना पाई। नेनुआ सब्जी इतना बोए दे है कि बरसात भर खूब मनमान सब्जी होई, खाए बिदा तोड़ तोड़ खात जाइए तब बड़ा निक लागत है, लेकिन करे के होत है, सबकर गाँड़ फाटत है एकदम, हाँ। करे बिदा खाली हमही लौकित है। एके हमार महतारी बाटे, का जनी केतना सोचत है कि पतोहन के न करे के पड़े, बिटिया के करे के पड़े। बिटिया खटाए खटाए मार नावत है, उनके लौकत नाई बाटे, बियाह शादी कई देई। दिमाग खराब होत ही बा एकदम हमरे माई के ऊपर। मइयो हमार ओइसे बाटिन, भौजाइये के हरदम मुँह ताकत रहथिन। जवन भौजाई जेतना कह देइहें पतोह ना, ओतने चलिहें, ओसे एक्को कदम बेसी चल ना सकतिन। एक चाय, हाँ, पानी से चाय बनाए बनाए मन आधी जनात, न मरीज जनात, न कुछ। केथौ ला चाहिए ना बाटे। ए बड़की, ना छोटकी ये देखा तो कहाँ गई? आवत बाटे। ई का हो रे? कहो। भेज दू भिनसार खेते में। तब का भा? अब का खाना उना बनाबे, उहे पतील के छेड़ी मुते दाल बनाए, उहे हम खाई, दिन भर काम करत हई तो। उहे तो सब खाए से। उहे सब खाए से। सब थोड़ी न जा काम करे खेते में। जब साग सब्जी ना बाटे तो का बनवाई? काहे ना मंगाऊ? का तू जोन पिल्ला काट के बनवाई जाई? पिल्ला काट के बनाई, गइया काट के बनाई, कहीं चापा। चापा। कैसन चापा निरावत है रे? बोले के बुद्धि ना होत बा। बतावा, काहे मनई लगाए तो उहो भी तो तोरे ना बा, इतना मिर्चू के पोछ भवा बाटू। अउ का कही थे, खाना बनाए हो छेड़ी के मूत। ई अब हाँ का घड़ी फरफराए लागी। फरफराए लागी। ई तो बता, तू अपने भतारे कमाई दावा, वो अपने भतारे कमाई दावा। और सब जन लियाई तियाई खाली धरे जा। चली हम अपने बुढ़वा कमाइए, तोरे सबके दुनू जने पिछवा लुटाई देई। हाँ जिन लुटावा, लेकिन ना आज के बाद केहू कर होइबो जिन करू कौनो काम, जानू ना। अब हमारे खाए ना जान, तू खाली दबाई दबाई धरे, थोका के थोक कमाई कमाई देत हन, हमने भतार दबाई दबाई धरत हऊ। कै रुपये तोहर भतार देत हन हो, झगड़ा करे बैठी हऊ। अब इतना हिसाब तो ना लिखे है, कै रुपये देत हन। महीना कतौ 2000 दे देही, कतौ 3000 दे देही, ओतने से खर्ची चली। 2000 3000 सब्जी साग बिदा बहुत बाटे, घरे दाना बाटे, चावल बाटे, साग सब्जी बिदा 2000 3000 कम बाटे का? हाँ, यहाँ बाजारे जाए, 1000 रुपया ले जाए तो उठ जात बाटे। उठ जात बाटे। एक हमार बिटिया पे बियाह शादी के करी, तोहर भतार करी ही? हाँ, तो काहे ना, जब परी भतार न करिए का, तोहे अकेले उपाल लेबू का कही के? कब बड़ी बिटिया हमारे दू ठे रहे, एक अपने घरे चली गई, 1 रुपया तो ना तोहर भतार दिए, ना उनकर भतार दिए। हाँ, तो सौसी जी एक बात जान ले, वही बिटिया के अढ़वाऊ और उन्हें अढ़वाऊ, उन्हों जौन राजा रानी बनी हन, खेते में खाना ना जाते हैं, खाना बनाई धर देते हैं, हम खाना बनाए, बनाए भेजा खेते में। हाँ, जो, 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 हाँ। कपारे पे चिल्लात है सवेरे सवेरे। जो। वो देखा ला, चली हम अपने भतारे कमाई इनके दुनू जने पीछे लुटाई दे। हमारे के बिहान बिटिया बियाह शादी करे बिना 1 रुपया देखो तो गांड फाटे लगी सब जने की। तब तो कहीं हमरे ना बा, कहीं हमरे ना बाटे। तब चले हम कटोरा लेके थरिया लेके भीख मांगब, ये भैया दे दे, हमें बिटिया के बियाह करे बा। तब तो ना के जने यही सहारा बने। देखे ने का फूटत का जो दिन की। अरे सरवा, ई का भेज देस रे? एन्ने सारे हाय दिन इहे कुल भेजत रहत हैं, दिमाग खराब, बंद कर दे सारे, ब्लॉक कर दे बहन। कहे, सुनत है कि नहीं? का भे? का भे, कुछ ना बा, हमें तो अलगे लेके रहा ना, देश परदेश लेके चला गा, तो समझे कि नहीं? अरे हम इहाँ घर से बाहर तो खड़ी ना पाई भाई, अपना बाबू साहब बना है, नवाब साहब। का बतिया में काहे तो इतना गरमान है रे? एक तो खेते में से आए है खट के, दूसरे खाना ना मिले ढंग के, तीसरे तोहार भौजी और बहिनी बजिंदा बाइन, एकदम बाजत हईन, हमें झोंटा ऊपर ऊपर मारी न, जानक नाई। अरे का बतिया बतैबी? इतना दाजी रसी हो तो भैया हम घर से बाहर तक ना कही पाई बस। का चाहत ही अच्छे ते? हम ये चाहत है या तो तू हमें अलगे लेके रहा, नहीं चला देश परदेश लेके। बस, बस, बस। अलगे वलगे देख रखने रहे, ना तोके हम देश परदेश लेके रहे भाई। तोके रहा खुद सही से रहो घरे में, नहीं तो अपन तोके जहाँ जहाँ खुद जो। हम नहीं, नहीं। अरे नत्ती गाड़ू कहिया तोहार दिमकवा खुली, मार दे का, फुड़िए तोहरो दिमकवा। अलगे फलगे वाला काम ना होई, ठीक ना? भाई भाई में तो अलगौजी कराई भी। कल के आई जौन हो के अलगौजी करी है, देख रहा। जौन बनल बा खा चुम मार के। और जो जौन करे हो करा नहीं, फालतू ये बात ना अरे उठे। जा नत्ती गाड़ू तोहरे मुँहे लागब बेकार बा, जानक ना। हरामखोर नहीं तो आए हैं, इनके नहीं अलगे रहा मार है। घरे घरे बतावा ही करई हैं। हाँ, अरे इतना गर्मी होत बा, का बताई। अरे राजू, अउता कुछ दिन खातिर हमहू के लियाए चलता गुजरात। आय? हाँ, एक ठे तोहार माई हैं, उनहू जीव के एकदम कलेश करे हैं। एक तो जानत है, आज धीरे धीरे 15-20 दिन होई गे। और तोहरे माई कहे कि गैसवा भराए ला, तोहार माई गैसवो ना भरावत हैं, जाना। और एक तो जानत है, उ जौन बिट्टुआ के मम्मी बाटे, उ औरो हमरे जीव के एकदम कलेश करे बाटे। खेते में से आई, न मुँहे से बोली, न डोली, और झगड़ा ऊपर से फनाए बा। हेलो, हाँ, आए रोज कलेश फाने रहत है, जाना। साँझ सुबेरे आई एकदम जी। का है? ये बैठ के गप्पा लड़ावत हऊ, और हम वहाँ खेते में परेशान है, अपने सबे ना आ सकता झाँके। देखा, सुनत है, इतना तेज बोलत बा, तबे कहत है कि हमहू के लियाई चला, लेकिन तू सुनता ही ना है। रखा, अच्छा, बतियाई ले नहीं से पहले। हाँ, कह दे तू ना, कह दे तू, का हम डरात है का? काहे डराबू? अरे, तू तो हऊ बड़की माई दुनिया के देश के, काहे डराबू? डरात है ये हऊ ना, तब का बोलत हऊ? का देख, जानत है का? जौन रही घर में उहे बनाई के देहे, काहे न कहा तू अपने सास से? का बोल जात है? अरे, जब हेतने के दलिया रहा, तो उतने दलिया डालित ने। हेतने के रहा दलिया। हाँ। थोड़े पानी डाले हो तू, काहे ने? अरे, तो लड़का बच्चा उतना है, उन्हें खाऊ के चाही, बस थोड़े तोहई के झूरे बना के दे। हाँ, तू ही रहा, चली जाब ना, एकदम फाड़ जात जाबू, हम नैहरे चली जाब, बताए। ए, जा तू काहे नैहरे, तो हमरे हाँ, चला खेते में सब जने घरहूँ करत जा, खेतहूँ करत जा। तंग नहीं, अकेले ई ना, तू ही दू रोटी बनाइ लेबू, ही रहबू, दिन भर हम खेते में पड़ी रही। हे देखा, ई सिस्टम ना चली। हे देखा, हम कुछ न करब, आ यही करा, चाहे आग लगाई दे, जर जाए। एकर मतलब का तो इतना पाबंदी लगाई देहो कि हम बतियाई ने, तू तो रात भर लई चिपकी रहत, हम तो ना कुछ कही। कौनो प्रकारे सुखम सुखम करे बाटू दुनो जने पंचायत फाने हो। अब ले। खेते में दुनिया के धान लग गा बाटे, तू सब अपने में तो हरदम मरत कटत काम के ना काज के, दुश्मन अनाथ के, बिना मतलब के ना आइगन कचकचाई। खा तू जा, तोहई का बोल जात है के ओकरा। केकर फोन आवत है, तने मान बतियावत रहा तू। भैया के रहा है। भैया के रहा। हाँ। भैया से हरदम चिपकी रहा तू, पहले काम कर लेवा करा, तब पानी पाता दाल डाल के रखें, बैठीं गप्पा लड़ा। हाँ, उहे तो देख ले बेटी। हाँ। जितना तोहर माई हथवा से अंदाज के देहन, उतना ही बनाई। पहले अपने माई से जा पूछा। तोहर माई हरदी अलग दइहें, नमक अलग दइहें, दू ठे मरचा दइहें, कितना निमन सब्जी बन जाई, आ दाल बन जाई। होने फोन आवत बा, देखा, चला इज्जत से खेते में दुनू जने। और तू का हप्पा फुलाई बैठी बाटू पंचायत करे। अब्बे ऐसे देब ना तो बैठ जा, जानू ना। माता री हो भाई। अरे, अरे।